ये हरामिन का बताएन है कि नेबुआ वत्तन लगायो, लेकिन हरामिन मानी ना है। यही मेढ़े किनारे लगाए दिहिस। यतना हरामिन ही, कौनो कहा वहा मानन ना है। अब लावे ले जाए पड़े तब पता लागे इनका। यतना कौनो न काम न धंधा, ओकरे बावजूद खाना बनाए लिया और बैठ जाए घर मा। रुक जाए इनका तब बताई थे। यतना घाम, पानी में अरे प्यासा, आए हरामिन पानी लइके ना आई, आए खाना बनाए बनाए के वल्लिन होई आखिर मा, इनका चली थे घरे तब बताई थे। यतना घाम, यतना घाम रहत है कि गर्मी के मारे पसीना छूट गया। तो प्यासा, यह देखो घड़ा ही नहीं आए पसरी ही। तनिको ना लाज शरम लाग कि हाँ ले जाई पानी वानी। हे, उठ। ई काहे बोल रे? ओ, कमर जा पानी लेके आ। जा पानी लेके आ पी। काहे हड़का दिया? नाहीं चली गई पानी लेके। हड़कियात काहे हो? देखा तेरे प्यासन मारे यहाँ नटई सूखा जाता है। तनिको ना लागत है कि अच्छा ला पानी वानी लाके दे दिया करी। मेहरारू ई खाली बस खाना बनाए लिया, खाए लिया आराम से वल्ला। और जब तैसे हम कहेन ना कि धान जाई थे काटे, पानी पहुँचाए दे तो काहे ना लेके आई? कमर पिरात रहा। तोहरे खाली दुनिया के नखड़ा है। अभी तो सब ठीक रही। अब भी पिरात रहा, थोड़ा देर पहले। खाली खाना बनाए लियो, आराम से वल्लो, कौनो काम धंधा ना रही। अकेले परेशान होई हम ई खेते में, लाई के दी खाओ आराम से। घर के पूरा काम करत तो ही ना। दुनिया के परपंच, एक तुमसे कचान जाई और एक ऊपर धनवा। कहेन वैसे कही कल चला आओ, हमार काम कही दियो, लेकिन न कल आवा और आज चलाओ, चलो हम काल कामे मरे, आज इन चलावत तो हमार कमवा तो हो ही जा। खाना हो गया? हाँ। चल निकाल, आई थे। का हो समय, का हाल है, कहाँ हो? हाँ प्रधान, आइ गयो, आओ बैठो। समय तो तुम झुरान जात हो। का करी प्रधान, बहुत काम पड़ जात है यार। अरे अभी तो धान वान ढोए का आए ना आए, बैठबे के ना, पानी वानी पिए ना। धान के सीजन चलत है, तो वह कहन ढोए वे डाली, नहीं पानी वानी बरस जाए तो जाना था। अरे हम वह खेते में आलू आलू धान वान कुल भीज नाई गवा है, तो वह कुल सही वही कराओ तो। प्रधान 2 दिन से चले रहा कि आई थे, आई थे, इतना टाइम लाग जाता है। काम है, समय जानत हो यार, घर के गृहस्थी का काम वाम है, तो इतना में लाग जात है टाइम। अरे प्रधान, हमरो बहुत जरूरी काम है, यही खातिर हम तोका कल ही से बुलावत रहे हैं। का काम है? अरे अब का बताई प्रधान, बहुत दिक्कत है। हाँ। अच्छा। यही पर हम कहन कि तोका कल ही से बुलावत रहे हैं। चला आओ। ए, सुनो तो हो। का है? दाल चावल बना है, सब्जी ना है, खाबो? रहा दे, अभी ना खाबो, प्रधान आइ गए तो मैं नहीं से बात रहा कह ली। सुमई। हाँ प्रधान। ये क्या हो? अरे, ई ना जानत हो, हमार मेहररुआ चिरगना हुआ। अच्छा, चिरगना। तब आओ, बैठो चिरगना, का? आओ, आओ, बैठ। काहे बैठी हो, ऐसी खड़ी ही हो? सुमई भाई। हाँ प्रधान। चाहे जौन कहा जा। का बा प्रधान? मेहरारू बहुत नीक हिया। अरे प्रधान, काहे हमें कहत हो? मेहरारू का बताई? देख के का गुस्सा लागत है। ई का? काहे गुस्सा लागत है? वही खरती तो हम बलायन है प्रधान। अच्छा। यही गुह खात ही। वही टेंशन है। वाह जी, अबहीं तक कहत रहे कि प्रधान लोग लैट्रिन खाई गए, लैट्रिन खाई गए। हे, ई तो गुह खाए लागा। का बताई प्रधान? खाना वाना नाई दियत रहे हो समय? अरे खाना बताओ तो प्रधान, यही चक्कर में तो हम झुरान जाइत है, और तू कहत हो खाना ना है? अतना चक्कर खात ही तू झुरान जात हो? खाए के बतिया करत है, यहाँ मना कहत मार दिया के मुँह फूट जाए जोर। ना समय, गलत हाथ ना उठाए, फाजिल बात ना कियो। कवन हमरे में कमी रहा? इतना मुहात रहन, लाई के बाहरे से ढोए ढाए के दियत रहे, लेकिन ई ऐसन काम कवन ओकरे में कमी है? देखे ना भाई, साक्षात एकदम लागत है कि जैसे लक्ष्मी लागत है। उनका प्रधान का पता, खाली देखहिन तो लागत है, एकरे अंदरवा देखो। इतना डाइन ही, इतना डाइन ही कि का बतावे का। डाइन है। न काम, न काज, खाली एक खुराक खाना बनावे रहत है प्रधान। ओहू में जैसे हैया पकड़े रहत है। अगर कहूँ कहि दियो कि तनी में धनवा खेतवा में आओ, धनवा उठवाइ दियो, तब यही मेर कही, "अरे दादा, अच्छा, हमार करिहइयाँ पिरात है।" अतना सुंदर चेहरा लइके, सोमई, सोमई सुनो, अतना सुंदर चेहरा लइके अउ ई जाई घामे में काम करी? न करिहैं प्रधान, कुल सुंदरतवे देखिहैं। तो काव खाबो, काव आगे के रखबो, हाँ? कुल अगवा के तो सोचे के चाही। आपन चेहरवा देख लियो, ओकर चेहरवा देख लियो। तू यह घमवा में मरत मरत, यानी कराही के पेनी होइ गयो। यही तो बतिया है प्रधान। मेहरारून के चेहरा, आदमी के रुपये देखत है इंसान। बाकी ई जौन हमरे साथे कइ दिहिस ना, हम जिंदगी भर भुलाब ना। और इतना हमें टेंशन होइ गया है कि अब का बताई जाए। ए, रहे दो, रहे दो, रहे दो। कवन गलत कइ दिहिस बे, काहे? जौने से सोमवारी रिसियात है। हम काम करी, कुल चीज करी, इनका खरती हम काव काव नाहीं कइ डाल। ईंटा गारा, धान, कुल बाहरे के जितना काम होत रहा, कुल लाइके दियत रहन, कौनो चीज के कमी नाहीं दियत रहे। ई खटिया बैठी मोबाइल देखे करे, हम सोचन चलो अच्छा देखे दियो। लेकिन वीडियो रील देखब अलग बात है। नाहीं हमरे रहाइस भाई, महीना भर का हम देखे। अच्छा। खाली दिन रात मोबाइल में बिजी। नाहीं देखत रहाइस भाई प्रधान। एक दिन एकर हम मोबाइल चुप्पे में, ई नहात रही। हाँ। हम एकर चुप्पे ले लिहन मोबाइल। अच्छा। देखेन, यक्के नंबर से एतना फोन, एतना फोन। वही दिन से एतना टेंशन हमरे प्रधान धइलिस कि का बताई। वही दिन से हमरे रहाइस नाहीं भाई। तो हम कहेन अब केका हम जाई सबका बताई। तू भाई वो मौजा के मुखिया। हाँ, हाँ, सही किहो, सही किहो। तो हम कहेन केहू से न कही, केहू हमरे काम में आई ना। ना आई। तो हम कहेन प्रधान का बुलाई ली, उन्हीं हमें रास्ता बताई। अब तोरे विश्वास ना हुआ प्रधान, तो हले तू मोबाइल लिया। ये नंबरवा देखो केकर हुआ। अपने लगाई? देख लियो, देख लियो नंबरवा, देखो मिलाओ अपने में। तो कौन एक नंबर होए? बदतमीज कौन होए कि हमरे सब कहत है प्रधान कि मेहरारू ले आओ, घर स्वर्ग होइ जात है। ए, एका नाहीं जानत हो? बैगन। के हो प्रधान? अरे, ई बुलेटवा हो। बुलेटवा अपने गौवा? हाँ। हे प्रधान, उ सार मेहरवा हुआ। कब? जेकरे दूसरे दूसरे घर के मेहरारून का उ करत है, बतुआत है। तब वो का करे तोहरे घर आवत रहा हो? आई भी आदमी। का करे? गलत सोचत हो, तू ना रहत रहला त हम, मतलब, सामान वामान मंगावे के रहत रहला त ऐसे तो सामान वामान सजावट के हमसे ना कही पावत रही हो? अभी बताओ। हैं? तो तू संझवा के आवत रहला, सुबेरवा में? हे तो चिरगवा। सुबेरवा में तो हर महीना भर ए, सामान में मंगावत हो। रुक जाओ, फाजिल बात ना करो, मेहरारू के ऊपर हाथ ना उठाओ। गलत सोचित है। और ना देखा। मने महीना भर से 1-1 घंटा, 2-2 घंटा के तू सामान मंगावत हो, कॉल हिस्ट्री पर। अरे प्रधान, हाँ। रतिया के 12 बजे, 1 बजे, 2 बजे, महीना भर कॉल हिस्ट्री वही में देखावत है। ई रतिया में का करत रही 1-1 बजे? तो तू का रतिया में कहाँ रहे हो, सोमई? उ बतिया ना है प्रधान, तू समझत ना हम जौन कहा चाहित है। जैसे ही बतुआत रही, हम आवत रहे, नहारा थका बस सोए जात रहे। हाँ? अब सोए के बाद के का करत है, हमें का मालूम? हाँ प्रधान, तो हम ई जब नहात रही तो हम कहन ला, "अच्छा मोबाइल चेक करी, हमरे रहाइस नाई भाई।" तब जब देखेन तब हम जान पायन। अच्छा। अब ई सार बुलेटवे निकरा, ई सारे कहिया ना हम गड़ासा काट दे प्रधान। वो सार यही मेर अतना हरामी निकरा हो, वो दूसरे के घरे दाल छौंकत रहा सार, ई तोहरे घरा छौंक दीस यार। ओका तो हम जानते रहन कि हरामी है, लेकिन सारे के हमें नहीं पता रहा कि सार हमरे घरा ई काम कई जाई। हाँ। अब उनका प्रधान हम छोड़ब ना प्रधान। अब उनका हम बताई, बहुत बुरा मारब। हाँ। और मारब का प्रधान, गड़ासा से बाल देबे उनका, पेटी बक्सा में भरब। अच्छा। और यका हराम इनका, यका कही अच्छा, तो रहाई दो, रहाई दो, रहाई दो। अब हम जाई थे प्रधान ही लागे। हाँ। अब तू ही देखियो, हम बताए दी थे। का प्रधान देखी, हमहू चली थे, यहाँ झाँट उखारब बैठ के। तू जा रे घर में जा। खाए लिए चाहत रहा तू है यार। अच्छा, ई बताओ, मिलबो कहिया? औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। पैसा लिए के दाई हम, रिचार्ज करावे के दाई हम, कौनो चीज सामान खरीद के लाई हम, और मिले के दाई केहू दूसर, मिलबो नाई। तो हमरे साथे जौन काम कई दिहिन ही ना, इनका सार का हम लठी से तूर देब हड्डी। का हो, तोहर छोटकी बहिनिया चली गई का घरा? यह सार, यह, यह बहिन। पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौंडे। ई का हो, ई का हो? ई का हो? ई का हो? का हुआ? का हुआ? का पूछत है? सर, हमरे साथे काम कर दिया है, तू का मारे लायक है खाली? समय हम मुँह में मूत मारत तोहरे। मूत मरबो? गलती बताओ। मूत मरबो? हाँ। गलती तू का बताए? हाँ, हाँ। जान के अनजान बनत हो? काहे ना बताइए? हाँ? काहे ना बताइए? के कहत रहा हमरे मेहरारू साथे ये मेर करे का, हाँ? केकरे मेहरारू साथे? हमरे मेहरारू साथे। हम नाई किहन ओन है। तब के करा है? हम नाई किहन। प्रधान जी से हम हिस्ट्री निकलवाए न, तोरे नाव आवा है। हमरे नाव आवा है? 2-2 बजे, 3-3 बजे रात के तू फोन मिला के बतवात हो? हम? तब और के? 2-2 बजे केकर बुलेट नाव है? हमरे नाव है। गउँवा में और के बुलेट है? क्यों ना? तब अब क्या हुआ, क्या हुआ? और मार देबे कठवरी ही से। हाँ, तो बतवाई थे, जाओ, का कह लेबो? काहे बतवाई थे? बतवाई थे, मामा जी। तू सार जानी थे, इतना हरामी है, इतना हरामी है, अक्को मेहरारू गाँव में न तू नाई छोड़े हो, तू सार हमरे मेहरारू पर रहे हो? हम मुँह में तोरे मूत मारब सोमई, एक हाथे ताली नाई बाजत है, उ प्रधनवा कह दी, बस तू मान लिहो। अरे तो प्रधनवा कही से जब नंबरवा का अब नाई जाओ, हम करबे के ना, का कह लेबो तू? तू करबो? हाँ, हम करें ना। अरे कसम से हम गड़िया में ई लठिया खोस देबो, जाने रहो बुलेट, मूड खराब है। ई लठिया खोस देबो? हाँ। या देखो प्रधान। खोस दे। खोस दो लठिया। तू सार जियो में काम करत है। कौन है रे? खोसबो? हैकर है भाई, हैकर है। मारबो? भाई साहब, इसको बोलते हैं हैकिंग। जाए के गउँवा भर में हल्ला कह दियो और दिखाई दियो तू सबका। बुलेट नीक नाई किहो। अब चाहे जोन केहन होए। तू हमरे साथे नीक नाई किहो बुलेट। मारो और मारो। मारब नाई। तो अब हम नाई जानते, हम बहुत हरामी आदमी हैं। मारब नाई बुलेट। हाँ। हाँ, लेकिन ई काम ना करियो। भेजी वीडियो सबके। नहीं, नहीं बुलेट। हमारे यहाँ ऐसा ही होता है। चलो बतवाने वा कौनो, बाकी ई काम ना करो कि जैसे हमारी इज्जत चला जाए। जान लो बुलेट, ना हमसे खराब क्यों हुई वही ना है ये गाँव में। तब हमहू मुँह में मूत मारब, अगर दोबारा हमरे साथे यही मेर करे। वीडियो हमरे लगे तब तक रही, नहीं फेसबुक पर वायरल कर दियो। तो तू सारे का समझन नाई रहो कि और देख लियो बाजी। सार पूरा बनाए डाल। पूरा बनाए डाल। बहुत हरामी आदमी है, हमरे पीछे ना पड़े हो। तू सार कई जन के जिंदगी बर्बाद जाओ, काम करो आपन। बतवाई दियो हमें। इतना बड़ा हरामी है ई बुलेटवा। ई सार बुलेटवा कितना हरामी है सार, मजो ले ले सार, इज्जतियो उछाले में लाग है। का हो समय भैया, का चिल्लात हो यार? का भाई, का चिल्लात हो समय भैया? अरे कुछ नहीं चाचा, मूड खराब है। ये आगे बुलेटवा सार है जौन ना, बहुत बड़ा हरामी है सार। अरे का कुछ गड़बड़ कइ दिस का? अरे तू गड़बड़ का तो मारत है, सबके घर गृहस्थी बिगाड़ दिस, वैसे हमहू चपेट में आए ना, हमार मेहरारू बहुत हरामी है। ए, ओकर तो आदत खराब है ही है, गाँव भरे में यहाँ कुल जौने अच्छा, तो जेरा कहा थे कि बाल दिबकिल का करी, बहुत तो देखो, ऐसा है, गंदा पे यहाँ ढेला मरबो तो गंधाबे करी। वो तो बात सही है। अब कुछ ना करो, अपन चुपाई मार बैठ जाओ, वहाँ गाँव में, कहिए वहाँ दाँव में, तो बाद में निपट लियो। वह हेरी थे चाचा, हाँ, मिल गए चपेट में, तो यह उनके हम कहे तो का कह दी, कौनो पता ना है। तो यही जेरम जाने रहो, बात गवा जौन जाए दियो, जानत हो, देखत हो गाँव गढ़ी में कौन का मेर करी सी। वो जानी थे चाचा। और अब जौन है ढंग से अपन ओका हिसाब से रखो, अपन हिफाजत अपने हाथे रखो, और जितना ही गंद होइबो उतना इज्जत जाई। ठीक है चाचा। ओकरे बाद में आप कुछ ना करो, खाली बस ये मौका ताड़ो।